ए माई, ए चल के आरती ओरती सजावा, अब्बे तोहार पतोहिया आवत बिया। अब्बे आरती ना, उनका हम गोड़ चुम्म लेब। ओका परी बे आरती उतारे क्या? अब्बे अइहैं उनका पकड़ के भेंटब। जितने माई चढ़ाई, उतने ही गुस्साए। जवन तोहरे बाप हैं, तोहरे बाप के आगे हमार चली है? हम कहत रहे कि ओकरे घरे हम बियाह ना करब, लेकिन कहत हन कि हमार बच्चेपन के दोस्त हैं, हम उनके लड़का बच्चा के अच्छी तरह से जानत हई। कहत हन हम बिटिया के बहुत अच्छी तरह से जानीत है, हम लाइब त उहै बिटिया लाइब। और देखत हैं पहिले से उतना घर दुआर नाय बना बा। ये बेटवा के पढ़ावे के चक्कर में कौनो चीज बनवाए नाय मिला है। हम कहे जब बेटवा नौकरी पाई जाए तो ये शादी करे खुदे 10-15 लाख रुपया दे, मऊ घर दुआर बनवाइब। ये नहीं महुर काटू, ऐसे बियाह कैले हैं बिना पैसा कौड़ी ले, कहत हन पैसा का होए। हमहू जानत रहेन, जानत रहेन कि हमरे भाई के जहाँ बियाह होए, ढेर के धन पइहें, हमहू 2-1 लाख लइके जाब वही में से। और सोचत रहेन कि वॉशिंग मशीन वशीन पइहें और कूलर वूलर पइहें, का करबे, कूलरवा उठा लइ जाब, वॉशिंग मशीनिया उठा लइ जाब। हाथ से कपड़ा धोवत धोवत थक जाइत है। अब तो हमने सुनत है कि कुछ नाहीं देत बा उनके बाप कुछ। ए मलकिन हे, दुलहिनी आवत हैं, चला आरती ओरती लइके। ए, जा लइके जा, बहुत दुलहिन दुलहिन कहे है, तू ना आरती उतार पावत है। आवत हैं, लेकिन हमरे घरे में परग नाई धरे के बा। हे माई हे, इतना देर से हमरे सब खड़ा है, परछनिया ना करबे? परछन करब हम इनके दलिद्दरे के बिटिया के, परछन करब हो, लिया के लइके आए है। वहीं अपने बाप से कहा, चाहे अरछन करें चाहे परछन करें, हमें नाई परछन अरछन करे के बा। सासू अम्मा, परछन न करबू तो कैसे हम घर में जाब? हमरे घर में ना रहे है के बा, एक चक्कर छोड़ दे कि हमरे घर में रहे के बा तोहरे सबका। जाए अपन जहाँ बनवाए होत जहाँ तहाँ रहा। ए बेटवा, इनके दिमाग नाई ठीक बा, लइके चला घरे में तू। कब तक खड़ा रहबे लइके? ये बुढ़िया के दिमाग चढ़ गया बा अब। ठीक बा बाबू। जाई हमहू, हियाँ रहे लायक नाय बा। आ ये कहत रहू माई कि हमरे घर में नाय रहे के बा, गइन तो घरा मा का। चला घरा मा का गई, चला हमहू तुहू चली, उनके एक बैग जौन लइके आए हुए ना, तौन फेंक दे, फेंक दे बहरे, लइके जाए, चाहे नैहरे जाए और चाहे जाए अपन जहाँ जाए के होए। वही हमहू चाहत हई माई, अपने बाप से कह नाय पावत रही कि जब नौकरी वाला लड़का हेरे है या तनकी दान दहेज दे दिहा, देहे होते न, उनके बाप गरीब रहे, ऋण कर्जा निकाल के देहे होते। आओ माई जल्दी से, फूटी कौड़ी तक नाय लइके आए हैं। ये कुल हमरे ओनही हैं, उन्हें चढ़ाए जितने कहा थे उतने बेटवो करत बा। जाई अपने सासू अम्मा से पूछ लेई का बने, जवन बने जल्दी से बनाई देई। ना हमरे बहिनी नहीं आवत यहीं बतावे ना सासू अम्मा। अब जाब बहरे त कहिए चली आई। जब हम कहन कि हमरे घर में ना आवे के बा तो चली आऊ है। ए सासू अम्मा, बाबूजी तो लियाए के लइके आयन हैं। दलिद्दरे के बिटिया, बाबूजी लियाए के लइके आयन करत हैं। का लइके आए हो अपने नैहरे से? कुछ ना ला है सासू अम्मा, कुछ ना। हमार बाप दे लायक ना है सासू अम्मा। जैसे कुछ लइके आए नाय हो, और वैसे अपने नैहरे चली जाओ। हमरे घर में रहे के ठिकाना नाय बा। जो रे बिटिया, ला इनके एक बैग निकाल के फेंक बहरे, लइके जाए। जानत रही नहीं कि हमार भाई पढ़े लिखे नौकरी चाकरी वाला या, तो अपने बाप से कह नाय पावत रही। जा अपने बाप से कह दो, कह दो चाहे खेत बारी बेचिहैं, चाहे घर दुआर बेचिहैं, जब 10 लाख रुपया देइहैं तो हमरे घर में आओ, नाय तो आवे के नाय बा। ला, माई है इनके बैग लाई दे है, और दे दे बैग, वो कह दा लइके जाए। ये देख ले, तहार बैग रखी बा, और ये तहार बैग रखी बा, अब आपन बैग लइके निकर जाओ, हमरे घर में दिखाए नाय पड़े के बा। सासू अम्मा, हमें घरे में से न निकारा, हम कहाँ जाब? जितना काम कहबो कुल करब सासू अम्मा, लेकिन हमें यहीं रहाई दे। ये अपन बैग पकड़ा और जा सिधाई से। सासू अम्मा, हम नैहरे ना जाए पाइब, हमार माई बाप बहुत गरीब हैं। अगर अब्बे हमें ऐसे देख लेइहैं तो कैसे जीहैं? अगर देख लेइहैं कि उनके बिटिया भाग के आवत बा तो जी ना पइहैं सासू अम्मा। हम तोहार सासू अम्मा नाय हई और तोहरे मुँहे से हम सुने नाय चाहित। सासू अम्मा, सासू अम्मा रट लगाए हऊ। एक बात कान खोल के सुन लिहो, बैग वैग निकर गई बा, लइके चलिए जाओ। ठीक बा, जात हई। अब आए ऊँट पहाड़ के नीचे अम्मा, अब आए। इतना जल्दी जातिन, अपने बेटवा के दूसर बियाह करित। नैहर के बहुते ससुर मेरी कदर न जाने, नैहर के बहुते दुलारी, ससुर मेरी कदर न जाने। ई कहाँ बिटिया, कस बैग लइके जात हौ? का करी बाबूजी, सासू अम्मा घरे मा से निकार दिही, बैग वैग फेंक दिही, कहीं जाए अपने नैहरे। उनके इतनी हिम्मत होइ गई बा को बैग वैग फेंक दिही, नैहरे पठवत ही। नैहरे वैहरे कहीं ना जाए के बा, तू बैग लइके चला घर में रखा, अब उनका सबक हम सिखाइब। नाही बाबूजी, हमरे कारण कुछ करा ओरा ना बाबूजी, हमरे कारण अम्मा के ना बोला। तोहरे कारण नाई बोले के बा बिटिया, जब से आए हई तब से उनका ही देखत हई, ना वे बेटवा के बेटवा ऐसे समझी और ना हम्मे आपन आदमी ऐसे समझी, खाली वही बिटिया का। बिटिया अगर कही, जौन कहि दे उहे करिहें। कबहूँ बेटवा के भैया बाबू ना कहे होइहें, अब बिटिया के बहिनी कहिहें, बच्ची कहिहें, जवन चीज बिटिया मांग ले तवन तुरंत ही निकरे उनके। नाही बाबूजी, जाए दब, अम्मा निकार देहे हैं तो जात हई नैहरवे रहब। कैसे के नैहरे जाबो? तो चला बैग रख के चला तो। तो जा बिटिया, हम्मे ताई चाय बनाई के लेके आवा। ठीक बा बाबूजी, जात हई। ए आरतिया, आरतिया, आवे लागे तो तनकी देख के आए तो, लौटी हईन कि गईन। ठीक बाटे अम्मा, ठीक बा। अबहिन उ जनती ना के घरे में के के राज चलात है, अबहिन उनका नाई पता रहा है। अरे अम्मा, घर में आए हैं, घर में चाय बनवत हैं, का जनी के का ताई। ए, तू तो बैगवा एगवा निकरवाई देहे रहू है। वो डराए वाली नाई है अम्मा, डराए वाली। अरे, केहू अमीरे के बिटिया होतिन तो डराबो करतिन। डरइहें बिटिया, डरइहें, डरइहें कैसे ना? अब उहे जवन नाई करे के चाही, उहे करब। बाबूजी, ला चहिया पी ल्या। हाँ, लावा बिटिया, लावा पी लेई। आय, आय। बहुत सुंदर चाय बनाए रहो बिटिया, बहुत सुंदर। ऐसन चाय पिए ताई हम तरस गए, तरस गए 20 साल से। आज चाय अपने मन के पिए के पाए। कहो, तोहका हम कहे रहे हैं कि हमरे घरे में से चली जा, तो कैसे लौट के आऊ है? तोहार कितनी हिम्मत भय? सासू अम्मा, हम अपना से नाय आए, बाबूजी लियाए के लाए हैं, हम आवत नाय रहे। आवत हई, तू सीधे से नहीं मनबू, हम जानत हई बाबूजी लियाए के लाए बाबूजी। जवन बाबूजी कहिए उहे करबू। पकड़ब झोंटवा तहार ना, और फेंकब हरिया जाए के परबू मोटका। पहिले से तू हमरे बेटवा के जोगे नाय हऊ, भैंसियस के हऊ। अब ये आपन बैग उठाई लू और लइके चली जाऊ। ये घर तोहरे बाबू के ना है, तोहका रोक लेइहें। जात हई सासू अम्मा, अब चली जाब, अब कहियो ना लौट के आइब। ए बिटिया, तोहका कहूँ ना जाए के बा। ए शांति देवी, पहिले तू हमसे बतिया, तब बिटिया खेदा घरे में से। का है हो, का है तुमसे बतियाई? बस हमसे खाली कायदे में बात किहो। हमहू 30 साल से चुप हई ना, तो हमरे चुपे फायदा ना उठावा करा हमेशा। तू पहिले बतावा काव लइके आए रहू, तहार बाप काव देहे रहा? 5 रुपया दइके बियाह किहे रहा है, ना एक ठो खटिया, ना पलंग, ना कुछ, ना कुछ, और कुल चीज हमरे घरे पाऊ है। काव देहे रहा तहार बाप, बतावा? अब पतोह घरे में से तबई निकरे, जब तू अपने बाप से जाबू, 30 लाख रुपया लइके अइबू। अब पतोही के ताई ये हम्मे ताना मारत हैं, अब ये हम्मे निकरिहें घरे में से। निकारब, जवन हम्मे आज 30 साल पहिले करे के चाहत रहा, उहे अब करब आज। जानू, अबही लागे आपन झोला मंत्री उठावा और चली जा अपने नैहरे। जब तहार बाप 30 लाख रुपया दे, तब लइके आऊ। और तबे पतोही के निकारब, नाहीं तो ओकरे पहिले पतोह निकरे ना। हे जी, ऐसा ना कहा, अब 30 साल से तोहरे घर में रहत हई, ते आज हम नैहरे जाई? 30 साल से रहा, चाहे 40 साल से रहा, अब पासा पलट गए, पासा पलट गए। अब आरती तू निकल ल्या यहीं से, अब अपने ससुरे निकल ल्या। हे जी, हम्मे घरे में से ना निकारा, अब जवन कहबे उहे करब। अब हमरे आँख खुल गए जी, हमरे आँखी से पर्दा हट गए, अब पतोही के हम घरे में से ना निकारब, जवन कहबे उहे करब। लेकिन हम्मे ना निकारा घरा में से, जाने कहाँ जाब हम? हमार बाप ओप जानत है कितना गरीब हैं। अगर गरीब न होते तो जब बियाहवा के रहे न देते 2, 4, 10 हजार, का करे 5 रुपया दे के बियाह करते? पतोहिया का कहे से पहिले सोच लेहे होतू कि जब हम गरीब रहे हैं, पहिले न सोच लेइ के चाहत रहा इहे बतिया। जैसे तहार बाप गरीब रहा नाई दिहिस, वैसे वहू के बाप गरीब बा नाई दिहिस। हे दुलहिन, हम्मे माफ कइ दा, माफ कइ दा दुलहिन, हमरे आँखी पट्टी परि गया रहा। हमसे माफी ना मांगा सासू अम्मा, कवन गलती किहे हऊ? जब हमार बाप नाई कुछ देहे रहा, तो कहत रहू है, निकारत रहू घरे में से। बाबूजी से माफी मांगा सासू अम्मा, हमसे ना। अब आज के बाद जी अपने पतोही के हम कुछ ना कहबै। यह चीज हम्मे पहिले करे के चाहत रहा। हे माई, हम जात हई अपने घरे। जा, जात हऊ, के रोकत बा? माई के देखा कैसे बदलि गई।